अरे बड़की जिज्जी, आज दुनिया बहारत हियो? हाँ ललका बहिनी, आओ बैठो, ये बहारत रहन। अबे ये खाना वाना बना के निकरेन तो कहन लाओ बहार दिए मोहरा वहरवा फिर से। आओ यहरिया बैठो, काहे खड़ी हो? अरे नाई बड़की जिज्जी, बैठे भरे टाइम नाई है, खाना बनावत रहन, खाना छोड़ के बाहर में चली आए हन। एक ठो सामान हुआ तो दे देती हम्मे। कहो ललका, एक ठो नाई, दुई ठो सामान कहो तू। अरे बड़की जिज्जी, हम आए रहन, हरियर मिर्चा हुआ तो चार ठो दे देती हम्मे। काव कही ललका बहिनी, तू जबनियो फेंकियो तो हम दइउ नाई पाइब। आज हमरे 4 दिन से हरियर मिर्चा नाई है। लाल मिर्चा पीसित है रोज सब्जी महिया, अब पेट अगियाए लागत है, खाई लीत है। लेकिन का करी, हम बजरिया नाई गए, बनवारी से कहे रहन तो वह लइबे नाई किहे, भुलाई गए। अरे ललका, हरियर मिर्चा का करबो? अरे जिज्जी, बनाए रहन साग और भात, मुरैयो रहा तो हम कहन हरियर मिर्चा मिल जात तो चटनी थोड़े पीस दिए। नहीं, अबे बूढ़ा हमरे खाए हैं तो कहिहैं साग भात बना के धई दी हुआ आसान पाई के। दूधो नाई है आज हमरे, बनाए दे रहन हलुआ गजरी के। गजरिया कहाँ पायू ललका, गए रही बजारे उजारे का? अरे नाई बड़की जिज्जी, बजारे उजारे नाई गए रहे, कलिया चौराहा पे से बुढ़ऊ हमरे लाए रहे। बूढ़ा हमरे गजरी क हलुआ बहुत नीक लागत है। का करी ललका, गजरी क हलुआ तो हमहू के बहुत पसंद है, लेकिन दूधवे नाई हमरे है। जो गाजर खरीद के लाई तो दूधो खरीद के लावे के पड़ी, ई नाते मने नाई कहत बनावे के। परसलिया भैंसी हमरे लागत रही, हम तिसरिया गजरी क हलुआ बनाए डारत रहन। बड़की जिज्जी, हमें तो बहुत पसंद नाई है, लेकिन खाई लेत है थोड़ बहुत हमहू। अब ले आवत हिन तो बनावे के तो पड़ते है। कोनो मेर ललका का फुसलाए के बैठाए पाइत तो गजरिया क हलुआ के जान हमहू मिल जात खाए का। मिर्चो नाई दिहन, बहाना मार दिहन। अब कैसे कही कि हमहू गजरिया क हलुआ खियाए देती हूँ। अरे ललका, बैठतिउ, खड़ी हुई अच्छा नाई लागत है। आओ बैठो खटिया पहिया, काहे खड़ी है? अरे बड़की जिज्जी, ही बाहर में खटिया के बैठे, अब बुढ़ऊ उढ़ऊ आई जाए तोहरे, कहिहैं देखो बाहर में खटिया चढ़ के बैठी हैं। अब बैठो ललका, कहाँ बुढ़ऊ हमरे आवत है, कहूँ चौराहा ओराहा गए हैं। अबे बड़कनुए कहूँ से आई जाए। अब बड़कनू के अपने जनते ही सुबेरवे के निकर आप सजवे के लौटी हैं। हे बड़की जिज्जी, हम चली ना, खाना हम बाहर में छोड़ के आए हन, कहूँ कुकुर उकुर न जुठार दिए। चलो ललका बहिनी, तब बैठबो नाई करबो, तब चलो। चलो ललका, तब हमहू चली था, जाके रहा दखिनहा किहाँ। बोलाए रही, मानो उनके लौकी फरा तो कहत रही बड़की जिज्जी चली आयो, लिहे जायो। हाँ बड़की जिज्जी, लौकी तो उनके बहुत फरा है, लेकिन कैसे कही दी बड़की जिज्जी तुम्हें कि आयो लौकिया लिहे जायो? काहे ललका? वही बगलिए हैं बड़की जिज्जी, लेकिन एक ठो तूर के नाई कहियो दिए वही हैं। वही बगलिए हमरे कोहड़ा फरा है, हम जब्बे तूरी थे तब्बे आधा अपना बनाई था, आधा उनके किहाँ दई आई थे। अरे ललका, हमही कहाँ कौनो चीज दई दिए थी, लेकिन परसलिया जब हमरे फरा रहा लौकिया तो कई दिन लेके गए रही, वही नाते सोची हुई है कि लाओ दई दी एक दिन बड़की जिज्जी कहिया। हाँ जिज्जी, वह सोचबे कि यहाँ नाई कहाँ वह दिए वाली हैं। चलो बड़की जिज्जी, तब चलबो? हाँ ललका, तू चलो, हम पल्ला वल्ला बंद कर दी, आई था। दूर, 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 दूर। हाय रे बपई, कुल जुठा देस खानवा। दूर, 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 दूर। हाय रे ददाई, अब कैसे मारी, डंडो को नहीं है। ए अम्मा, अम्मा हो, कहाँ चली गई हो? देखा थी बड़की जिज्जी, देखी थी, करेठवा खाना खाती ही दुनिया कौन मेर चिल्लात है। अरे ई दुनिया नाई है ललका, का करे लड़का हुआ, ओकरे भूख लाग जात है। दूर रे, दूर, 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 सार, लागत नाई है। अरे हे देखो बड़की जिज्जी, हमरे भीतरा तो लागत कुकुरा पहुँच गए। अरे हाँ ललका, तब्बे तो कलुआ चिल्लात है, लागत कुकुरे भगावत रहा। दूर, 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 दूर। करेठऊ, तू खड़ा होके का करत हो, कुकुरा नहीं भगाए पावत रहे हो? का करी अम्मा, हमरे डर लागत रहा, भागत ना आए तब से दूर दूर आई था। ई नाते हम कूद के खटिया पे चढ़ियन के कहूँ काट ना लिए। जाओ ललका, तोरे घरे को डंडो तो नहीं देखा था कि मार के भाग जाए। दूर, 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 जरा पुतवा नहीं का, चाहे जेकर खाना हुआ थरुआ जी जुठार दिया था। रुक जाओ बड़की अम्मा, हम आज ही आला लठिया लेके आए थे, उनके खटिया उतरा है। दूर, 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 का करी बड़की जिज्जी, कहूँ काट न लिए रे दादा, कटहवा हुए, जौन हटोलवा रहा था। ले अम्मा डंडवा, ले, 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 मार, मार। लाओ, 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 कलुआ, लाओ, मार दे जरा पूते कहिया। और दहिजरा पुतौ, और बहुत जुठारत हो खाना। भाग अम्मा, भाग गए, भाग गए, दुइये डंडम भाग गए। ये बहुत हरामी कुकुर है बड़की जिज्जी, जैसे तनी भरी आर वार होबो तैसे आके खाना जुठार दिए। अब काव खावा जाई अम्मा, कुल जुठार दिए। गजरी क हलुआ इतना महकत रहा, वो जुठार दिए। हल्ला ना करे करेठवा, खड़े तो रहा दूरिये, कहाँ जुठारिस है? हाँ अम्मा, हमारे तो मुड़िया ना खात रहा। हाँ हो ललका बहिनी, अब वो खाए लायक नाई रह गए, जुठार दीस है। बूढ़ा तोरे भक्ति में नहीं है, कैसे खइया का? हाँ बड़की अम्मा, तू सही कहत हो, जुठार दीस सब आजी नाई खइया खाना। कुकुर आल जात है भीतरा तो नाई आजी खात ही। ए कलुआ, कलुआ रे, का करत है? का हुआ आजी, हे घर में हैं? तोर महतरिया हो तो कदे खाना वाना निकारे, हाथ गोड़ धोए का आई था। अब का हुई बड़की जिज्जी, अब तो बूढ़ा हमरे खाना मांगे लागी, अब का करी दादा? जाओ ललका, तोरे बूढ़ा कहूँ देखे ही जुठारे है, दे दे निकार के खाई लिए, कुछ नाई जान पाई है। सही कहत ही बड़की जी, जब देखे नाई रहती तो हमके कुछ नाई हुआ था। आ ललका सोचो विचारो ना कुछ, चुप मार के दे दियो खाई लिए, कुछ नाई जान पाई है। अच्छा ठीक है ललका, तू दियो अपने बूढ़ा का खाए वाए, हम जाई दखिनहा के यहाँ लौकिया ले ले। का हुआ रे कलुआ, काहे नाई अपने महतारी से खाना निकारे का, काहे खड़ा है कुल मिला? अरे आजी, कुकुरा खाना जुठारे है, कैसे खाबो? कुकुरा खाना जुठारे है? बनौते में कुकुरा कैसे जुठार गए? अम्मा बनाए रही के चली गए रही, हमारे से आन देखे तो कुकुरा मुड़ी नाई खात रहा। जब जानत ही बाहर में खाना बनत है, छोड़ के जाए भरे के नाई है, तो कहाँ टहरलवा मारे चल दिया थी खाना छोड़ के? खाना बना के धई के बस छुछुआ निकर जाई गाँव में। ऐसे नाई केहू देखत होई तो का जानी कई दिन कुकुरे बिलाई जुठारा खिया दियत होई हम्मे। अरे अम्मा रोज कहाँ जुठार दिया था, आज ये जुठार दीस, चली गए रहे मिर्चा मांगे। अरे मिर्चा नाई रहा तो बड़की जिज्जी के यहाँ चली गए, लाओ चटनी पीस लिए। काहे मिर्चा खती कलुआ के नाई पठे पावत रही हो? अपने जाती तब देती। और जुरते मांग के चली आए होती तो कैसे जुठा देत? गई होबो, वहीं बैठी होबो। अब खड़ी होके ताकत का हुई? ले जाओ का भैंसी खौदी में छोड़ो कुल। इतना महंगा गाजर मंगाए रहन, काजू बादाम कुल छोड़ा रहा। अब बुढ़ऊ अइहैं, मंगिहैं कि लाओ गजरी क हलुआ दे, तब दिहो जौन दिए क होई, हम तो कुछ नाहीं बोलब। वो खरीद के लाए हो तो जनते हैं। हाँ आजी, अब्बे बाबा बोलिहैं, कैसे जुठार दिस कुकुरा। भागत नाहीं रहा आजी, तोहर सोटवा लेके आए ना, दुई सोटा मारी ना अम्मा, तब भाग के गए है। और तू करे ठो दहिजरू पुतऊ, हमरे खटिया तरह से डंडा निकाल लावत हो, फिर धरत नाहीं हो, हम राती के हेरी थे कुकुर मारे खातिर तो पाइत नाहीं है। नहीं आजी, हम कहियो नाहीं लेके आई थे, हम लेके आई थे तो ही धई दी थे। अरे उठइबे जुल्फैया, ले जाबे भैंसी खौदी में डरबे कुल, कि खड़ी होके तकबे, ओका के खाई अब? चलो फिर से माजो सही तो, तब बनायो तब खाई जाई। अबू खती जेरा दुखात होई, कोनो मेर एक दाई बनाए रहू, अब का करो? अम्मा एक्के कोने जुठारे है, ओका निकाल दे, और खाए लायक रही नहीं नीचवा से। तू भतार काटो घुकटा रहो। जब हलि के कुकुरा भीतरा, अब बर्तनवा मुड़िया खोस दीस, तब कुल नाई जुठार उठा, चाहे थोरे खाए हुए, चाहे ढेर खाए हुए। तोहरे सरकी, ओका तू खाई लियो, कुल ले जा सिरिज लियो। का करी करे ठो दहिजरा पूते से हमका चान रही था, ई आग लगाई दिया था पहले में। नहीं, अब्बे चुप्पे से निकाल के दे दिए, तब इनके भक्तई कुल निकल जाओ बूढ़ा टूढ़ा के। कह दी था कि चलो अम्मा बैठो, अब्बे दूसरा अम्मा सही के बनाई था। गजरिया तो अब बचा ना है कि कह दी दूसर बनाए ना है। ले जाई था हलुआ छोड़ दिया बे भैंसिया खौदिया में, अब भतवा सगवा इसे धई दी था, कह दिया दूसर बनाए ना। हे अम्मा, ले जा हाली से भैंसिया खौदिया में छोड़ो, कुल बनाओ, हमरे बहुत कस के भूख लाग है। और देर लागो बनाओ, तुम जाई बड़की अम्मा घर खाए आई। जाते नहीं करे ठऊ, जाओ खाया हो। ठीक, हम जाई था खाए आई, बड़की अम्मा घर ही खाए मांग के। ठीक अम्मा, चलो आराम करो बाहर, मस्त सही तली तब बनाई। हऊ लाओ डंडवा हमार, ले जाई अपने खटिया के तरे धरी। नहीं रहती कुकुरो मारे का कोनाई रह जाई। अब गई बूढ़ा, गई, अब घर में आई है नाई। ले जाई था साग भात ऐसे मूंद दिया, और वहाँ सही तो कहीं फिर से चूल्हा जलाई दिया, और कह दिया फिर से बनाए ना। का करी भैया बहिनी लोग, हमें खाना बनावे से बहुत डर लागत है। कोनो मेर एक दाई बनाए हैं तो फिर बनाई, यही खातिर हम बनाई बनाई बनाई। और भैया बहिनी लोग जे देखत होयो, हमरे बूढ़ा से बतायो ना।